ओ मिस्त्री, अरे तोरे ठेकेदार कहाँ गए? ठेकेदार बकरिया के डिलीवरी रहा। बकरिया के डिलीवरी रहा? हाँ, अभी बच्चा देहेस अस्पताल में वहाँ जौनपुर में। अरे यार कबिया, आज से ढलाए यार। हाँ यार, ये बात सही कहे यार। आज ठेकेदार पैसा दिए हमने के। ए, ई कहा थी ना? हाँ, ये। एक चीज बताई? बतावा। यार, लगन बहुत चाँप बा 21 तारीख के। हाँ, ये तो सही कहत है। और यार, हमरे सड़ुआइन बियाह पर हो, पैसा ना हो यार। अगर पैसे नहीं दे तब ठेकेदरवा। बताई ना, ना दइए ना, ये मोबिलिया पोत के ना, इसे खड़ा कर दे सारी के। हाँ, चाप देवा जाए, ये बस सही हो जाए। ऐसे डाल दे सारी के। हाँ। अब बहुत रोके पैसा हमने ने। ई बात सही कहे। हाँ। चलो, चलो, ठेकेदार बाबा। हाँ, ये आओ, चल, हम तो काम लगी फट से। मिस्त्री, आज काम पूरा फिनिश हो जाए चाहे। चलो, फिनिश तो हो जाए, पैसो दे दे हमारे तो बेटा आज। पैसवा का नहीं देही ने, ये देख चाप दे बढ़िया। नहीं यार, ये मिस्त्री पैसवा, ये सब बात ना है। बहुत पैसा रोके हैं ठेकेदार, तो बताए तो हम। अरे यार, मजबूरी यही, कुछ समझा करे हमारा। अरे मजबूरी हवा, पड़िया मर गए। अरे फूक टाक के आए, कुछ पैसा वैसा देबे, उधार का क्या है? अरे तेरही बरही करी। हाँ यार। कहो भाई, तोरे गाँव में इहो रिवाज हो, पड़वा पड़िया मरे तो ओकर तेरही बरही। और का? ई तो कुकुरो मरे तब होत है। ई तो कुछ ना, ई तो पंछी मरे होत है। हाँ। समझे? चला हटा, हमारे काम करे दे, ओकर मत। चला, चला, चला। अगर काम ना पूरा हो, चलावे फिर। हाँ, हाँ, तै चलत रहा, मिस्त्री तै, हाँ, लेबर तोहार एक आध के गड़बड़ देखा थन का? अरे लेबर ना है, सब मिस्त्री है रे मन। सब मिस्त्री है, हाँ। बढ़िया चलाई है। चला, ए कल्लू, नहीं लावा। चलाए ना राजू, दौड़ाई। ए कल्लुआ। चलती हो। चला। अरे जय राम मालिक, जय राम। जय राम, जय राम। ई बतावा। हाँ मालिक। कमवा हमार कब खतम करबे? मिस्त्री लोग आज कहत हन पूरा फिनिश हुई जाए। अरे राजू, नहीं देखत है, दुपहरिया आवत है, 12 बजे का फिनिश करबे? अरे नाही मालिक, आज होई जाई। अरे एकर मतलब ठीका ले ले है राजू, समय मतलब 12 बजे, 1 बजे अइबे, हमहू के शादी बा 21 तारीख के, जाने? हमरे ससुरारी शादी है, जाने? हाँ। सरहजे के बराते जाए के। सरहजे, सरहजे के ना भैया, सारे के बोलत थे। अरे हाँ यार, हाँ, वो है अपने वो ससुरारी जाब, सरवा क्या सरहजिया नैहरे जा। सरहजिया नहीं। हाँ, अरे, होई जाए, तब से काजे हम मिस्त्री फिनिश कर दी। हाँ, कमवा तेज कराया है, आज होई जाए कुल काम ना। हैं? पैसा वैसा दे दिए ना, बताया जी। पैसवा देहे रहे तुम्हें 25,000 ना। तब अरे हमारा ऊ निकलत रहा ना, तुहे आज दे दिए ना, बताया जी। अरे ससुररिया जाब राजू, नहीं तो भात खाए बुलाए हैं ना। तो भात खाए अंगूठी उंगूठी पाए, वह बेच बाच के तुहार राजू पैसा एकदम चुकता कर दे पूरा। टेंशन काहे के लेता तू? पक्का ना? पक्का, एकदम 100 में 100%। ई कहत ना, ठेकेदरवा सार काम ले लिहे बा, हाँ। और चाप के गुजरो के पैसा बचावे के मारी। ई बात सही कहे। और हमने सार खटावत गांड फाड़ के। हाँ, ई सही कहे सार। जानते हैं? और अगर काम अगर एक दिन रखो ना, हाँ। 3 दिन लगावा जाए हमने। हाँ, सही कहे। ना? चला, चला, हाँ, हाँ, चला। ई बात सही कहे। पैसा गुजरो के वो कमाई ही। हाँ, गांड हमने कमाई है। हाँ, गांड हमने फाड़ के खटावत है घामे में, ना? इधर तो घाम बा। हाँ, चला। चला। हाँ। चला, चला भाई। करे कलुआ। कहो। ए नीलुआ। हाँ। ई कैसे, कहाँ सीखे रहा रे? कैसे बांधे सही? कहाँ कहीं राजू, कुआं सीखे रहे। अरे, कहाँ कुआं हो? अरे, कुआं ना है, मिस्त्री कहत गोवा सीखे रहे, जो गोलका गोलका नरियलवा मिले थे। अच्छा, गोवा में? हाँ, वही गोवा में रे भाई, कैसे भाई? हाँ, बुझरा कहे कुआं कहत है, ना ससुर काम ना आई है। हाँ, वही तो हम कहते मिस्त्री। एके सारे समझाए दे, अगर ऐसे बोले ना, हाँ। ये जरा मार भगाए दे भाई हमें सबकी। ये तो सही कहता है, हाँ। तो काची बोली रे। ठीक भाई यार, सॉरी यार, गलती हो जाता है यार, मिचकिट हो जाता है। मिचकिट, मिचकिट, बाद में कहीं चल रही था, सुथरा भाई मारे हो तो एक ही कहा। ठीक है ना? हाँ। वो लेके फटाफट काम आज करवाए दे, हाँ, ओके कर देबो। 4-5 दिन में काम करा जाए। हाँ, चलते यही तेलवा लगाए। आराम आराम लगाया। ठीक है, ठेकेदार का आवाज पहले से हम सब काम अपन भिड़ जाए। चला, चला। आवा। अरे मिस्त्री है ही क्या हो राजू? ओ, लंटेम हो, लंटेम। लंटेम कैसे बाटे हो? अरे सरवा, ई लंटेम हो। हाँ, पहलवा ई बरत रहा ना। अरे सरवा, के हर से अगरबत्ती ओकर उठौगा निकले थे यार, अगरबत्तिया। कहाँ दिखाते ना बा? नीचे जाए, नीचे। अच्छा, नीचे। कैसे? अरे लंटेम हो, एमे तेल डला था ना, बरत अच्छा, अच्छा, ए तेलो डाल देखी क्या सारी? अरे सारी खराब हो गया, हमार भगाई दे ठेकेदरवा। चले जा, जा, जा। चले। अरे नहीं तो अंदर बंद काम अच्छा मिस्त्री है बड़का हो का साल? हाँ, वो बड़का हो, जो गैस सिलेंडरवा कहते हैं, पहलवान आ रहा था कि? हाँ। हाँ। अच्छा ठीक, अच्छा मिस्त्री हो, हम जाती तेल पोते जाना है। ई ना, ओमा तेल पानी लगाए है कायदे से ना, बटरवा पे? ना लगाए रहे, जाते खाली छुआए है ई। हाँ, ग्रीस लगाए दी। हाँ, तो ओके साफ से एकदम मस्त एकदम क्लीन निकाला है। हाँ। डिजाइन जहिया देखे के बाद खुश होइ जाए। हाँ, हाँ। और हमेशा काम करे हम सब यही ना। हाँ, और ओके बाद तुझे जौन है सरियवा छूटा हुआ है, हाँ, हाँ। ई कुल बांध ले, हम तेल पोत देते हैं। हाँ, तो तेल पोत दे, हे, कलुआ। हाँ। तो हमारे संगे आइयो। का? हाँ, तो तेल पोत मन। हाँ, हम जाते हैं। ई जौन पाइप से लगा हो, हाँ। ये कपड़े पूरा पोंछना हो। ठीक है, ठीक है। और ठेकेदार आवे से पहले पूरा काम एकदम मेंटेनेंस हो। ओके, आज ना। पोंछना कुल। हाँ, यार, का एकदम हर बार में कहा थे राजू? अरे ससुर, कहता इस कहती पोंछी ना आवत, उसे बड़ा है तो समझ ना आवता। का बड़ा है यार? वो तो पोंछे चला। चल, अच्छा, पोंछी ना, चला, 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 चला। अब जी कहा जी ना अब। हाँ, पोंछी ना। हाँ, पोंछी। को मिस्त्री, अरे तोरे ठेकेदार कहाँ गए? ठेकेदार बकरिया के डिलीवरी रहा। बकरिया के डिलीवरी रहा? हाँ, अभी बच्चा देहे तो अस्पताल में, वहाँ जौनपुर में। अस्पताल लग गए हैं? हाँ, वो आ रही एम्बुलेंस, चला गया उन्होंने वहीं। अच्छा, बहुत ज्यादा सीरियस मैटर रहा का? हाँ, बड़ा ऑपरेशन भा है। हाँ, दो लड़के रहन ओकरे पेटवा में। दो लड़कियां रहन, दो ठे बच्चा रहन। लड़कियां दो ठे रहन। हाँ, वो है मतलब राजू बच्चा लड़के दा। अरे, अच्छा, हम कहे यार, बोकरिया के पेटवा में कहाँ से लड़किया, क्रॉस मल्टीप्लाई ना हो गया रहा का? अब हो ही जाए, जमाना जो बहुत गलत बाटे। अरे, गणित ए, नीलवा। हाँ, मिस्त्री। चल, मर्दे, सोचतावा जे ठेकेदार बुजुर्ग तो गैन चाप पे अपना। को तो कमवा ना करबा। यार, मालिक मरई बा का? का बा चला हो? तू सबे ठीका ले, करत जाए, हम अपने ससुरारी निपटेबे करे। कलुआ, कब है? ए मिस्त्री, चला करत जाए। बड़ी ते घाम लेकिन हाँ, चले राजू। चल सोस्तावा जे मर्दे, भोसड़ी वाले घामा से घामे में हमने के। ई बात है, गवा सरा बैठे बड़े छाए। हाँ, ठीक है, सुना, सुना, सुना। ई कहत है, काम लेटे करे, लेकिन दुरुस्त करे। ठीक है। काम एक नंबर को था, हमने कतो बहुत काम करे है हमने। हाँ। जी, आज तो शिकायत ना आए बस, समझा मालिक? हाँ, हाँ, नहीं, देखत नहीं, है? नहीं, नंबर एक। ये हमारी बनाए है, ये चिता। आवा, चल, चल यार। तो ठेकेदार आवा। आवा इतना। ठेकेदार समझा हमें। हाँ, हाँ, समझा, तो चलत है, घाम लगत है, पानी सानी पूछबे ना कि एक कबेरी।